राजा साहेब होई हम, राजा साहेब। सात बिटिया हईन हमरे, सात बेटी हईन। तो चली अपने रानी साहिबा का बलाई और अपने सातों बिटियन का बलाई। आज हमें कुछ अपने बिटियन से बातचीत करे के बाटे। रानी साहिबा, ए रानी साहिबा, हियाँ आवा तउ। राजा साहेब, कौन जरूरत परी आज हमका याद करा गवा? अरे रानी साहिबा, वैसे कौनो बात ही नाहीं ना। हम इहे कहत रहन रानी साहिबा कि सातों बिटियन का बलाई देतिउ, आज हमें कुछ पूछे आछे के बा हमरे बेटिन से। ठीक बा राजा साहेब, हम सातों बिटियन का बलाई दियत हैं। ए सातों बिट्टी, सातों बिट्टी, हियाँ आवा तो, राजा साहेब बुलावत हैं। राजा के सात बिटियवा त छैयौ के बोलावई त छैयौ के बोलावई हो। राजा के सात बिटियवा त सातौ के बोलावई, छैयौ से लागे पूछई, छैयौ से लागे पूछई हो। बेटी केकरे करमवा से खायू तो केकरे करमे बाटियू तो केकरे करमे बाटियू हो। पापा तोहरे करमवा से खायू तो तोहरे करमे बाटे ना हो। हे पापा तोहरे करमवा से खायू तो तोहरे करमे बाटे ना हो। हे पापा तोहरे करमवा से खायू तो तोहरे करमे बाटे ना हो। हे पापा तोहरे करमवा से खायू तो तोहरे करमे बाटे ना हो। हे पापा तोहरे करमवा से खायू तो तोहरे करमे बाटे ना हो। हे पापा तोहरे करमवा से खायू तो तोहरे करमे बाटे ना हो। राजा छैयौ से लागे पूछई त छैयौ बताई त छैयौ बताई नी हो। राजा सतयू का बोलावई वहू से लागे पूछई, वहू से लागे पूछई हो। बेटी केकरे करमवा से खायू त केकरे करमे बाटियू त केकरे करमे बाटियू हो। हे पापा अपने करमवा से खायू त अपने करमे बाट्यू त अपने करमे बाटे न हो। हे पापा अपने करमवा से खायू तो अपने करमे बाट्यू तो अपने करमे बाटे न हो। एतरी बचनी सुने राजा त जरी के लावर होइगे, जरी के लावर होइगे हो। एतरी बचनी सुने राजा त जरी के लावर होइगे, जरी के लावर होइगे हो। ए सखिया होली बेलौना हुआ बोलावई त बर खोजवावई त शादी रचावई हो। का बा राजा साहेब, बोलवाया हमें, कवन काम परि गवा बाटे? कौनो गलती कइ दिहे है राजा साहेब? छैयौ तौ बेहौ राजा से महाराजा घरे, राजा से महाराजा घरे हो। छैयौ तौ बेहौ राजा से महाराजा घरे, राजा से महाराजा घरे हो। हे मोरे नउआ सतई जवाना कुछ पाया उहाई लइके आया, उहाई लइके आवा उ हो। हे नउआ सतई का जवाना कुछ पाया उहाई लइके आवा, उहाई लइके आवा उ हो। ठीक है भाई राजा साहेब, ठीक है, हम जात हन बर खोज के लाउब, चाहे जवन कुछ पाई जाब, नीक बेकार मनई चाहे जवन ससुरे का वही का बैठाए लाउब, है नहीं तो यहरी तोहरे सब आपन नेवता उता दिया, आपन कुल जुहावा, हम जात हई बर खोज के लइके आई थी। तैयार तो होइ गया, आ कौनी कौनी जाई, कौनी कौनी आई, आ काव पाई, काव न पाई, कहूँ पागल पाई जाई, कहूँ गूंग पाई जाई, कहूँ सरबिहा पाई जाई। अब राजा साहेब कहे हैं, चाहे जवन पाया उहे लइके चला आया। चला ठीक है भाई, चलत हन देखी थी, जवन मिले वही लइके चला आऊ। है नाहीं त राजा हमहू का बिगड़ि परिहैं। चलत हन राजा के सतई बिटिया की ताईं बर खोजइ। हाँ, त राजा साहेब कहे अहैं, चाहे जवन पाया उहै लइके चला आया। साइकिलिया हीरो बनी रहै, साइकिलिया हीरो बनी रहै। अब का बताई हो भइया, अब साइकिल फाइकिल केहू चलावत नाय। आ सब केहू स्कूटी लइके उड़त बा, त केहू गाड़ी लइके उड़त बा, केहू हीरो होंडा लइके उड़त बा, त केहू बुलेट लइके उड़त बा। आ एकठी हमें लागत दुनिया में हमहिन गरीब हयन, साइकिल से चलत हयन। आ देखत ह, जेतरा मनई आवत है, जात है, सब गाड़ी से, सब गाड़ी से। हाँ, नाहीं तब। आ का बताई, या कतौ नाई का जात होई हम, त केहू के बार काट दियत हयन, केहू का दाढ़ी बनाए दियत हयन, वही बतरे में केतना कमाई नहीं पाई। आ एक दुई चार ठो के दहरा वही में है, पढ़त लिखत है, कपड़ा लत्ता लागे, खाए पिए का लागे भइया। अब एक जनी हमरे मलकिन है, वनही का सिंगार नाई पूरा कई पाई थी। हाँ, तो गाड़ी का खरीदी पाऊ? यही के मारा हम कही थी अपने मलकिन से कि जाई हम परदेस चला जाई, आ जाई कमाई लेई। एक साल राम से कहत है ना भइया लोग, अगर जाए पाई जाई परदेस में, तो एक साल कमाई तो गाड़ी हमहू खरीद लेई। ई साइकिल फाइकिल नहीं चलावे के मना कहत है, नहीं तो अब देखत छोट छोट गेदहरा वही गाड़ी लइके, वही गाड़ी लइके भर्र भर्र उड़ा रहा थे, वही गाड़ी लइके भर्र भर्र उड़ा रहा थे। आ हम चली यही साइकिल लेती। अब या नहीं राजा साहेब के लड़की का शादी परि गई बाटे, हमका बर खोजे के बा, नहीं तो यैसे कहियो साइकिल लइके निकरी और भाग के चला जाई परदेस। हैं, बस मालकिन हमरे जाए दियबै ना करिहैं। हीरो बनी रहै साइकिलिया, हीरो बनी रहै। हाथ में हैंडिल, पैर में पैडिल, हाथ में हैंडिल, पैर में पैडिल, हाथ में हैंडिल, पैर में पैडिल। औ गद्दी गाड़ी में घुसी रहै साइकिलिया हीरो, साइकिलिया हीरो, ह साइकिलिया हीरो बनी रहै, साइकिलिया हीरो बनी रहै। हाथ में हैंडिल, पैर में पैडिल, हाथ में हैंडिल, पैर में पैडिल। गड़िया में गद्दी घुसी रहे, गड़िया में गद्दी घुसी रहे। साइकिलिया हीरो, साइकिलिया हीरो, हाँ, साइकिलिया हीरो बनी रहे, साइकिलिया हीरो बनी रहे। हाँ, तो ये जौन अबकई नवा लवंडा है, ये साइकिल फाइकिल नाई चलौते, ये साइकिल फाइकिल से कौनो मतलबै नाई रखते। और पहले वाले मनई रहे, हाँ, तो भाई, पहले वाले मनई पैदल चलत रहे, पैदल। राम देखात है ना भइया लोग, हमरे सब तो पैदल चलत चलत, हे गोड़वा वड़वा में गिट्टिया घुसरी घुसरी जाए, और पाकि आवे गोड़वा में कांटा गड़ी जाए, गोड़वा में चप्पलवा ना जुहात रहा। राम देखात है ना भइया लोग। अब ई जवन हीरो साइकिल रही, पहले के जमाना में बहुत बखानी रही, बहुत बखानी रही। केहू भी आए हुए में साइकिल पाए जाए हीरो, त कहाँ हे मन के हीरो साइकिल पाए यहाँ। अब चाहे हीरो साइकिल हुए, अब चाहे जीरो साइकिल हुए, ये का अब गेदहरा पूछत ही ना यहाँ। ये जवन हमरे सब है ना पुरान चुराना बूढ़ा पुरनिया साइकिल घिर्रावत है ना, और अब कई जवन लवंडा है, ये साइकिल फाइकिल नाई चलौते, ये ना कहीं ना पैडिल मारे के मना कहत। सुखवार भई गा है, सुखवार भाई का करबै करे। आ जब कहूँ गाड़ी बा, कहूँ स्कूटी बा, आ तेल डराइन भरा से चालू किहिन, घर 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 जाए के पहुँचिन जहाँ जाए के बा, त कवन काम बाटे पैडिल मारे का साइकिल मा? हाँ, त चला भइया, ठीक है बाटे, निकरा है हम राजा के सताए बिटिया की ताई बर खोजे, और कौनी कौनी जाई, कौनी नाय। हे उहे, इहे रहिया, इहे रोडवा पर से उहे देखात बाटे वही जंगलवा मा की एकरा। वैसे वैसे जाई, ओकरे भारी गाँव होए। और देखा पूछब चाही सरदार उहई रहे। आ साइकिल बैठा लिया लइके जाए के राजा घरे हाजिर करब, आपन शादी बियाह कराए। है नहीं तो भइया, यही में हमरे जो गति बाटे है, कहूँ राजा खिया जाई, कहूँ महाराजा खिया जाई, तो कहूँ किसान लोग खिया जाई, कहूँ बभनई सारे तो और अति कई दिया थे, है नहीं तो। आई भवानी की जाई फूंका पारे, और यही घामे में हमारा देहा जरी जाती बाटे। अब बहुत तेज घमावा बा ससुर, हैं, देखत ह, एकदम लूक बहत बा, लूक तपत बा एकदम। अरे मोरी माई रे माई, अबहीं के नलका देखे ना, अबहीं त हमरे जीव में जीव भवा। एतना तेज पियासी हमरे लागी बा, एतना तेज पियासी लाग गई बा, एतना तेज पियासी लाग गई बा। साइकिलिया नाई चलावे का मन कहत रहा। लावा यही किंची पानी पी लियाई और जुड़ाई लियाई। तई जंगलवा मा की जौन रहिया देखाती बा, आ इहे रहिया धरे जाबे, जंगलवा कोई परवा गाँव दिया सब हुआ पाई करे। आ नाई के जा, केहू जंगलवा में कौनो मनई मिली जाए, लइके चला जाबे। ए, नहीं तो। आ जब राजा वैसे कहे ना है, चाहे जवन कुछ पाया, उहे लइके चला आया, वैसे शादी कइ दिया। त जौने पाई जाबा, हम चाहे जेका पाई जाबा, जो हम लइके चला जाब। आ लावा पहले पानी अघाई के पी, हाथ गोड़ धोई लियाई, मूड़ धोई लियाई, कंची जुड़ाई लियाई, और बहुत तपता बा ससुर, मारी घाम, मारी घाम, मारी गर्मी, मारी गर्मी, मारी पसीना, यही मानी घमाई गयन ससुर कवा। ओ, ओ, ओ। अरे राम, अरे राम, अबहीं तो हमरे जीव मा जीव भवा। है लावा, अब यही थोड़ी के देर जुड़ाई, अब फिर यही लागे साइकिल उठाउब, तो चलब देखब आगे बढ़ब। अरे राम, अरे राम, यही कहाँ से आइ के फाटी कर परे? मेढक पानी पीबा का जानो? पी लिया, पी लिया, पी लिया, पी लिया पानी। पी लिया मेढक पानी, पी लिया, पी लिया, नलका चलाए है, पानी भरी गवा बा, पी लिया, जुड़ाए जा तू, हमहू पानी पी के जुड़ात हयन, सबेरन का निकरा होई। आ यही मा कहूँ वही सड़की पर जाए के वही गाँव मा घूमत हई, कहूँ वही गाँव मा घूमत हई, हमका केहू भेंटात ही नाहीं ना। आ या नहीं मेढक भेंटा ना है, हमरे साथे चलबा मेढक? देखा, देखा भाई, हुआँ त मेघ के जाति, आ लेकिन देखे में केतना सुंदर देखात है। आओ मेढक हमरे घरे, हमरे साथे चलबा, आवा हमरे लगे चला, आओ मेढक आउबा, आवा, आओ हमरे साथे चलबा। आ यही में सबेरे का निकरा होई, आ यह तरह घाम हुअत बाटे, लूक बहत बाटे। और मारी गर्मी साइकिल चलावत चलावत थकी जात है ना, यही में गोड़ हमार भंग होई गवा साइकिल चलावत चलावत। आ हम कहाँ कहाँ हेरहिन जाई। आ यह मेढक आइ गा है हमरे लगे, आ देखइ में सुंदर लागत है, वैसे राजा कहे हवा है, चाहे जवन कुछ पाया उहे लइके चला आया। आ हमार मन कहत बा, ये मेढक लइ लिए, लइके चला जाई, है नहीं तब। आ ऐसा है तब ऐसे ससुर घमावा हुअत बा बहुत तेज, बहुत तेज घाम बाटे, बहुत गर्मी बाटे। और यही मने चिरई चुरुंगुर कुकुर बिलारी सब पानी बिना तड़फड़ात हैं। देखा त ताल तलारी सब झुराइ गा, नदिया वदिया एमे सुखाइ जाती बाटे। मारी घाम, मारी घाम, एकदम अति मचाइ देहे बाटे दया बाऊ, है नहीं तब। आ अब हम हेरइ ओरइ जाब ना कहूँ, या नहीं मेढक का चलत हई लइ लियब, साइकिल पे बैठाइ लियब, अब अपन लइके चला जाब। वैसे राजा कहे वहाँ चाहे जवन कुछ पाया उहे लइके चला आया। हम होई नौआ त यका बना, गइलेउ दूसर बना, गइलेउ दूसर बना, गइले न हो। ए भइया, हम होई जतिया के नाऊ त दुई गाँव, ढूँढ़ेउ त चारी गाँव, ढूँढ़े न हो। हे भइया, हम होई जतिया के नाऊ तो एक बना, गइलेउ दूसर बना, गइलेउ दूसर बना, गइलेउ हो। रामा तिसरे मा मेढक भेटाने, इहाई लइके जाबई, इहाई लइके जाबई हो। हे रामा तिसरे मा मेढक भेटाने, इहाई लइके जाबई, इहाई लइके जाबई हो। आवा मेढक, आवा, आवा, चला हमरे साथे, चला, चला राजा महाराजा के तुहें लइके चला मेढक, चला आवा। अब या नहीं मेढक हमका मिल गवा है, या नहीं का लइके चलत है ना अब हम राजा घरे। अब हम कहूँ जाब वाब ना, घाम बहुत तेज बाटे, अब मूड़ हमार सनकत बाटे। आ नहीं त कहूँ दिमाग उमाग चढ़ जाए त कहूँ पगलाए के पारा रहबै। हाँ, हमरे चार ठौर गेदहरा हैं, बनियावा होइ जइहैं। हाँ, नहीं त के कमाए के खवाए हमरे गेदहरन का। यही मेढक ओढक लइके चलत है, राजा अपन मन कहे जइहैं, हेरिहैं ढूँढ़िहैं, हाँ, नहीं त। चलत है ना भइया, अब राजा के दुआरे उतरब। अरे राम, अरे राम, हमरे गुस्सा के मारा तो मेढक लइके चला आए हैं। ऐसा ना होए राजा बिगड़ी पड़े हैं महीनी का। चला बिगड़ी परी हैं, त बिगड़ी परी हैं, अब तो लइके चला आए हैं। राजा साहब, या राजा साहब, देखा भाई, हमका जवन कुछ भेंटान उहे हम लइके चला आए हैं। बस, बस, ठीक बा नाऊ, ठीक बा, बहुत सही ले आया, बहुत सही ले आया, बहुत बढ़िया, हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। अरे राम, अरे राम, हमार पापा बर खोजे के ताईं नाऊ के भेजे रहे, और हमारी ताईं बर खोज के लइके आइ गए नाऊ। जाई देखी तो कितना सुंदर लड़का लइके आया है। हाँ तो बड़का भैया, भाभी लोग, बड़की जीजी, आज के वीडियो बस यहीं तक का बा। मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। तो अब मिला जाए एकरे अगले भाग में। हाँ तो भैया, बहिनी, जीजी, जय राम जी की, जय राम जी की।